हेलो, हाँ बिटिया, तब आवती है आज? हाँ माई, कई रोज से तहिन का मोहानी है, अब भौजी वौजी को बहुत जोर मोह लागी बा, सोचत है आई दुइ चार दिन टहर घूमि जाई। अरे बिटिया, एसे बढ़िया बात का होए, इहे तो हमहू कहिया से लखत है कि कहिया चली आवा, तिनची भेंट भांट कइ लिया बहिनी, बड़ी जोर मोह लाग जात है तोहार। हाँ माई, सोचत तो है आई दुइ चार दिन रही तो फिर वही लागे आउब। अहे बहिनी, हमरे नतिया नतिनिया के लेहे आयु चिंकिया मिंकिया का। हाँ, उन्हन का तो हम बहुत ज्यादा मोहाई थी। आई जात है तो घर हमार भरी जात है। और जब लइके चली जात हू तो यह जान लिया हमार घर सून होइ जात है। तो बहिनी कहिया आवत यहाँ? आजे आवत है माई, काहे से लड़कवन के छुट्टी भई बा 3-4 दिन के, छठ पूजा चलत बा, तो आई यही छुट्टी हम घूम जाई, नहीं तो इनके सबके पढ़ाई के नुकसान होए ना। ये साई जाबे तो पढ़ाइयो के ना नुकसान होए, घूमी टहरी लेबे। अरे हमार बिटिया, जल्दी तू चली आवा। हाँ, छुट्टी भई बा लड़कन का लइके जल्दी चली आवा। एक काम करा बहिनी, खाना पीना खाए पिए के झंझट ना करा। हाँ, लड़कन का लइके बहिरी आई जा, अहियाँ पे हम खाना वाना बनवाई लिया था पतोहियन से। अरे माई, खाना वाना के टेंशन ना ले, हम खाना वाना बनाए बनाए देहे हई, खाए वाई लिहन। अरे बिटिया, बड़े समकी, अरे बनाई खाए लिहो। वैसे तो माई हमरे नंदी हई खाना वाना बनावे के ताई, लेकिन हम कहन लावा खाना वाना बनाई दी, तब वही लागे आई। जानत है माई, हमार नंदिया बहुत नीक ही बाटे, हमका कौनो काम करे देती नाय, सारा काम कई डरावत हिन। हम कहित बहिनी सारा काम तो तुही कई डरावत हू, कम से कम खानवा तो हमें बनावे दिया। लेकिन माई कहियो कहियो खानवा बनाई डावत हिन। चला बहिनी, कौनो जनम में पुण्य किहे रही जवन ये नंदी मिली है तुहका। बतावा बहिनी, तोहरे इतना सबेरे खाना पीना बनी जात है, अबहीं हमरे घरे नाश्ता नाय बना। कहा सुना कहा तीन तीन जनी, लेकिन जाओ कहा कहियो टेम पर नाश्ता पानी मिली जाए। अरे त माई, तोहरे गाँव वाला सिस्टम बा, हमरे हियाँ सहरउआ वाला बा। अब भौजी ओजी कम काम करत हिन, दुनिया भर का गोरू बछरू पाल लेहे है, उनका चारा पानी करे, गोबर पानी बहावे। और हमरे हियाँ बात है अम्मा, चारे पाँच जने हई, अब अपने घरे 10-12 मनई के परिवार बा, तब टेम लागे ना। अरे चुप रहा बिटिया, तू तो अपने माई से ज्यादा अपने भौजाइयन का ख्याल करा थी। भौजाइयन का गुण नाय जानतू, बहुत दुष्टियाँ हैं मनहन। हाँ, बहुत काम चुअरियाँ हैं। अरे नाई रे माई, हम आई थी तो देखी थी ना, भौजी वौजी इतना काम करा थी ना, तो कहा थे काम चोरियाँ हैं। अच्छा ठीक बा माई, हम फोन धरत हई, अब आवत हई। ई बताओ, कुछ लेहे आउब तोरी ताई? अरे नाही बहिनी, तू हमरी ताई कुछ ना लइकी आए, खाली तू आए जा, तुहे देख ली, हमार पेट वैसे भरी जाए। चला ठीक बा माई, भौजी वौजी से बताए दिहू कि हम आवत हई। अब फोनवा धरी और जल्दी तैयार होके आई। ठीक बा बहिनी, धरा। का बताई बहिनी, पूरा का पूरा एक महीना बीत गया आज हमरे बिटिया के गए। एक महीना बाद आवत बाटे। आज हम बहुत खुश हई बहिनी, आज हमार बिटिया आए। बहुत करिया पोढ़ कई के बिटिया विदा करे रहन बहिनी, ऐसे मामूली ना हुए बिटिया विदा करब। लेकिन का करी, दुनिया का रीत बा, सबका विदा होती है तो हमहू के विदा करे के पड़े। बतावा बहिनी, पैदा करा, जियावा पाला, खिलावा पहिरावा, और एक दिन बहिनी विदा कई दिया बिटियन का। एक बात ये और बा बहिनी, अगर बिटियन का बियाह नीके घरे होइगा, अच्छा सास ससुर पाई गई, अच्छा पति पाई गई, अच्छा घर परिवार पाई गई, तब तो जान लिया नीके नीके बा, माई दादा कौनो टेंशन नाई रहत। और जाओ कहूँ बहिनी नालायक परिवार मिलिगा, बेवड़ा सेवड़ा मनसेधू मिलिगा, तब तो जान लिया बहिनी बिटियन के जीव का नरक होई जात है। अब नहीं के चिंता महतारी बाप झुराई जात है। ये तने त बा बहिनी, का जानी कवन पुण्य प्रताप किहे रहन कि हमरे बिटिया का घर परिवार सब कुछ नीक मिला बाय। उनके बूढ़ा बुढ़ऊ तो बहिनी हमरे दोनों जने ले ज्यादा माना थे। हाँ, और नंदी बा बहिनी सुनबे किहू बहिनी बखान करती रही, सब कुछ बढ़िया पाए हैं बहिनी। और दामाद बहिनी, दामाद एक नंबर हियरे है। हमरे दामाद जी हमरे बेटौनो ले ज्यादा हमें मोहात है। जब अइहैं बहिनी हमरी ताईं, डिब्बा का डिब्बा काजू, बादाम, सेव, संतरा कुली लइके अइहैं। हम कहित भइया हम बिटिया घर का कुछ खाइत नाय, लेकिन जबरन धइ के चला जात है। हम खाइत नाय बहिनी बिटिया घर के कुछ, पानी तक नाय हमरे खिया पीतिन बिटिया घर के। ई बाय कि जब घर आई जात है त अपन नतिये पतवे पतोहिए हैं, नहीं सब खाए पी लिया थी। चली बहिनी पतोहियन का बलाई ली, अब बलाई के कहि दी खाना वाना बनाई लिए, तिनची पूड़ी उड़ी छानी लिए, हमार बिटिया आवती ब्याय। अरे हमारी मैया हो, ई कहाँ तोहन बहिरियानी है बैग वैग लइके? अरे अम्मा भुलाई गयू, आज बड़की दीदी के नैहरवा बर्थडे ना हुए, तू ही तो कलिया कहे रहू कि सब जनी चली जायू। हाँ अम्मा, हमरे माई से बतलान नाय रहू तू, कहू कि हम समधिन सबका पठाई दिया बे, जइहैं अपन बर्थडे मनाए के तब के तीनों जनी चली अइहैं। अच्छा हे अम्मा, खाना वाना बनाई के और ढाक वाक के धई देहे हई। रोटी दाल भात, अपन खाए पी लिहु टाइम पे। हे अम्मा, चारा पानी कुल काट पीट के धई देहे, एकदम फिट कई देहे। आ ये जौनी खवाई पियाई देहे है, पानी देखाई देहे है। हाँ अम्मा, सारा काम हमरे सब कई देहे है, बस खाली खाए पी के तू सोई जायु टाइम पे। हाँ, दवाई वही ताख म धरे है अम्मा, दवाइयो खाई लिहु। सबेरे भैंसी कोयर तुहे छोड़े पड़े अम्मा, बस और कुछ ना करियो। हमरे सब आए जाबे 8-9 बजे ले, तब सारा काम करब। मने तू सब जनी हमसे पूछियो ना पछुअरियो, अब बैग ले ले तैयार होई गयो झटपट। अरे अम्मा, का बात करती हा? कहिया संझा तुहिन तो कह रही हूँ कि हाली हाली सारा काम कर डराऊ तीनों जनी, ओकरे बाद तैयार होई के चली जायु। हाँ अम्मा, भुलाई गयू, हमरे सब अपने मने थोड़ा जात है। अरे पुरनिया हुआ, याददाश्त कमजोर होई गे बा, भुलाई गए होइहैं। का अम्मा? भुलाए फुलाए नाई गए है, लेकिन कहे रहन त कहे रहन, उ काल ही कहे रहन, आज नाई कहत है। हाँ, कलिहा कहे रहन जाए का, लेकिन आज हम मिनहा करत है, जाए वाए नाई ना कहूँ। अरे अम्मा, ई का कहती है? आज हमरे भतीजे के बर्थडे हुए, हमरे माई से तू कही दे हो कि हम पठावत हई, हमरे भौजी से बताई दे हो, और इहो कही दे हो कि तीनों जनी के पठावत हई, अब एको जनी के ना जाए दियबू? नाही, केउ के नाही जाए के बा। काहे अम्मा? काहे से कि हमार बिटिया आवती बा आज। हाँ, बतावा, तू सब जनी चली जाबू त हमरे बिटिया खाना वाना बनाई के, के खवाए? अरे मोरी मैया रे, ई बात बा अम्मा, बिट्टी आवती है, त पहिले बताए हुआ तू। और का अम्मा, पहिले न हमरे सबसे कह दिया तू कि बिट्टी आवती है, त हमरे सब खुद कैंसिल कर दे होइत। चला अब बताए दिहन, अब कैंसिल कर दिया। चला तीनों जनी घर में आ जाए के हमरे बिटिया के ताई बढ़िया बढ़िया खाना वाना बनावा, हमार बहिनी आवती होए, अब्बे पहुँच जाए थोड़ी देर में। हाँ हाँ अम्मा, बनावा काहे ना जाए। अरे अम्मा, इतनी बढ़िया नंदी है हमार, जान लिया उनकी आए हमरा सबका बहुत खुशी हुआ था। का का बनाई अम्मा? चली पूड़ी उड़ी छानी ली, पकौड़ी वकौड़ी बनाई, कचौड़ी वचौड़ी बनाई ली। हाँ हाँ, बनाई लिया दुई चार आइटम, ओकरे बाद तबही दुई चार दिन रहबे करिहे, अब नीक नीक बनाई खवायु। सही बात बा जीजी, चला बिट्टी के ताई बढ़िया बढ़िया खाना वाना बनाई दिया जाए, और बनाई के धई दिया जाए। अब बिट्टी अइहैं, उनसे मिल लिया जाए, तब वही लागे चला जाए बर्थडे में। कहाँ जाबू? जाए वाए के नाई ना कहूँ, खाना बनाई दिया और यही घरे रहा सब जनी, बर्थडे फड्डे में नाई जाए के बा। हमार बिटिया आवत बा तने दिन के बाद, आए तो हियाँ 4-6 दिन रहे तो के बनाए खवाए बा का, सब जनी चली जाबू। अपने ससुरारी में जा रहे मारे, आवा यहू जा रहे मारे। अच्छा ठीक बा अम्मा, गुस्सा ना, जब इतना ही बात बा तो हम रुक जात हई, अपन बिट्टी के बनाउब खवाउब और ललकी दखिनहा के पठाई दिया था अपने नैहरे, अपने माई से बताई दियब कि ऐसे ऐसे बाती रही। अरे नाही जीजी, ई काव कहती यहाँ? आखिर ई बतावा जीजी, नैहर तोहार हुए, भाई भतीज तोहार हुए, सग सोदर, और तू जाबे ना करबू, हमरा सबका पठौबू तो नीक लागे? अरे बहिनी, बिट्टी आवत है इतना दिन के बाद, आखिर अब सब जनी चली जावा जाए तो उनका बुरा ना लागे, कहिए देखा हमरे सब आयन तो हमार भौजी ओजी सब जनी चली गई। अरे तो जीजी हम रुकी जात हई, हम रुकी जात हई, बिट्टी के बनाउब खवाउब और तू दखिनहा चली जा। अब नैहर तोहार हुए तो तोहरे रहे से कुछ ज्यादा नीक लागे जीजी, अब हमरे सब जाब तो जमे ना। अरे नाही बहिनी, कवन कही कि पहली दाई जाती है, जितने मान जान हमरे नैहरों में हमार हुआ था, उतने मान जान तोहरे सब जनी के हुआ था। हुआ था कि नाही हुआ था? अरे हाँ हाँ जीजी, उ तो हुआ था। भौजी ओजी बहुत महाथिन, बहुत मानाथिन। जान लिया, तुमका तो सस्ती साड़ी दे रहीन, बल्कि हमरे सबका महंगी महंगी दे रहीन। हाँ तब ई ना सोचा बहिनी कि हम ना जाब त हमरे नैहर में तोरा सबके माने जान ना होए, हमरे ले ज्यादा बढ़ के मान जान होए। हाँ हाँ जीजी, उ तो हइये बाटे, होए तो हइये। तब बहिनी, हम तो कहत हई हम रुकी जात हई, अपन बिट्टी अइहैं, हम बिट्टी के साथे रहबै, और तोहरे सब जनी जा चली जा। नाही जीजी, तू तोहार नैहर हुआ, जा तू चली जा दखिनहा के लइके, हम रहब, हम बिट्टी के बनाउब खवाउब। नाही ललका जीजी, हम घर का सबसे छोट मोट हुई, हम रहब घरे, और तोहरे दू जनी जा। हाँ, दीदी अइहैं तो हम अपन उनके साथे रहबै, उनका बनाउब खवाउब, उनके लड़कन बच्चन का देखब। अरे नाही छोटका, केतना दिन से आए हो, यही घरहिन में रहा थी। हमरे सब तो खेतो बारी चली जाई थी, घूम टहरी आई थी, और घासी वासी काटे चली जाई थी, अपन गउँवा में घूम टहरी ली थी। लेकिन तू तो यही घरहिन में हरदम रहा थी, तोहरो तो जीव उबियात होए, तोहरो तो घूमे टहरे के मन कहत होए। त जा छोटका, जा तू जीजी खी नैहरे चली जा, घूम टहरी आवा जीजी के साथे, आ हम घरे रहबै, अपन कोयर पाती करब, गोरुन बछरुन का खवाउब, खाना वाना बनाउब, आ बिट्टी उट्टी अइहैं उनका देखभाल करब। वैसे ललकी का बताई, इतना दिन के बाद बिट्टी आवत ही है, बिना बिट्टी से मिले हमार तो जाइन का नाई मना कहत बा। बात तो सही कहत है जीजी, बिट्टी इतनी नीक है कि उनसे मिले ताई हमारो जियरा तड़फत बाय। अरे जीजी वाह देखा दीदी आई गई, मिल लिया। अरे हमार भौजी लोग, इतना तू सब जनी हमें जीव से ज्यादा मोहात हिउ कि हम का बताई। यही के मारा हम ससुरारी में एक्को महीना सोझे टिकी नाय पाइत। एतना तोहरे सबका मोह लाग जात है कि बिना तोहरे सबसे मिले हम रही नाय पाइत। अरे बहिनी, त वैसे त तुहू हयू, आखिर तोहार सहुरवा एतना नीक ना होत त का करे हमरे सब मोहाबे करीत। और का दीदी, एतना अच्छा तोहार स्वभाव बा, न कभो हमरे सबसे झगड़ा करा, न कौनो चीज के ताई जिद करा, त काहे न मोहावा जाए? और माई भले है? हाँ बहिनी भले है, अब तू आइ गऊ, अब तो एकदम भले होइ जाबे। अले हमार चिंकी मिंकी आए हैं, आजा हमार लल्ला, आजा, आजा हमार नाती, आजा हमार नतिनिया। का रे बहिनी, ई चिंकिया के बरवा काहे मुड़वाई देहे है? ठंडी के दिन आवत बा, ठंडी में बार छलाई जात है। अरे अम्मा, त काव करी, हमरे बूढ़ा मानता माने रहिन यही कतिकवा मा, तब अब का करी, मिनहा त नाय करत बनत। हाँ बहिनी, उ त बतिया ठीक है कही, आखिर नाती पोता हुए मनहु सबके त हक अधिकार बाय। उहै माई, वही के मारे हम कहन चला, जब नाती पोता वनके हुए जइहाँ बनवावे खोए तइहाँ बनवावे, है नाही तो हम ज्यादा लोड नाय लीत माई अपने ऊपर। हमरे बूढ़ा बुढ़ऊ जैसे जैसे कहा थे वैसे वैसे करी थी। अरे बहिनी, बहुत सही करा थी। जान लिया, सास ससुर के कहे म चलत यह, बिहान का तोहरा पतोह आए तो उहो तोहरे कहे म रहे। और का बहिनी, जवन किहे रहबू अगवा उहे पछवा मिले। भौजी, तू सब जनी कहूँ गई रही का? ई बेग वग लइके खड़ी है। अरे नाई बहिनी, कहूँ गई वई नाई रहन है, जवैया रहन नैहरे, हमरे भतीजे के बर्थडे रहा, लेकिन अब तू आ गई, अब कैंसिल है का प्रोग्राम, अब जाबे ना करब। जाबे ना करबू? काहे ना जाबू भौजी? अरे बहिनी, अब ऐसे ना जाबे, अब आए हो तू इतना दिन के बाद, तो अब हमरे सब चली जाए, नीक नाई लागत। और का बिट्टी, अब तू ससुरारी में अपने करा धरा, और हियाँ आवत यहू करे के पड़े, ई अच्छा नाई लागत। वह तीन तीन भौजाई के रहते। और का बिट्टी, अब तू आए हो, आराम करा, हमरे सब बने बने के दियब खाना पीना, अच्छे से तोहार 3-4 दिन देखभाल, तौने तू लागे कि यार नहीं आई, तिनची आराम कर लिया 3-4 दिन, तब ससुरे जायु। अरे भौजी, हम अपने ससुरारी में इतना कष्ट मा नाई रही जितना तू सब जनी सोचती यहाँ। अबहीं हमरे बूढ़ा इतनी कुरकुरिया है कि हमें खुदे ना काम करे देती। और दुई जनी हमरे ननदिया हैं, अबहीं बियाह नाई बा, सब जनी पढ़ती हैं, लेकिन इतना जीव से ज्यादा हमें मोहात ही दोनों जनी कि दोनों जनी मिल के हाथों हाथ टहल कई लेही, हमका करई नाई देती। काहे विश्वास ना पड़े भौजी, दू दू लड़िका हमरे होई गए, लेकिन अबहीं अकेले कहियो हम खाना नाई बनाए है। अरे बहिनी, सही तू तो बहुत बढ़िया घर दुआर पाए है। और का भौजी, हुआँ हमें ढेर कुछ करे वरे के रहत ना, बहुत बढ़िया सास ससुर पाए है, बहुत बढ़िया नंदी पाए है। आय बहिनी, कवन कही तू ही केहू ले खराब है, तू तो वनहु सब ले नीक है। हाँ, यही के मारा तो हमरे सब सुनेन कि दीदी आवत हैं, तो प्रोग्राम कैंसिल कई दिहन। हमरे सब कहन दीदी आवत हैं, अब दीदी छोड़ के थोड़ा जावा जाए। अरे यह बतलातीन रहबू खड़ी होई के हमरे बिटिया बैठाउबो उठाउबो करबू, कुछ दाना पानी कराउबू। अरे धत तेरी की, गजब परे बतलाए के चक्कर में भुलाइन गए रहन। चला बिट्टी चला, चला पानी वानी पिया, आराम करा, और ओकरे बाद बतावा का बनाई तोहरी के हमरे सब। नीक नीक बनाई खा। अब आए है नैहरे, बढ़िया बढ़िया जौन जौन खाए पिए के मन कहत होए बताए दी, हमरे सब बनाए खवाई दी। का बताई, हमार तीनों भौजाई हमका इतना मोहाथिन कि चाहे हमार माई रहे चाहे न रहे, हमें महतारी कमी महसूस ही नाई हुअत। जान लिया बिटिया से ज्यादा मानत हिन इनके सब जनी, हमका महतारी से ज्यादा प्यार दुलार दिया थिन। बतावा, आज हमें सुन लीन हमार भौजाइन कि आज हमार नंद आवत हैं, त ये सब जनी अपने नैहरे प्रोग्राम कैंसिल कर दिहिन। त हम तो नंद हुई, हमरा तो कुछ फर्ज हुअत है। चला बिट्टी, चला भीतरिया चला, चला बेग वैग धरा। अरे भौजी, हम बेग वैग धइ लेबे, कोई चिंता ना करा तू सब जनी। पहिले ई बतावा, तू सब जनी हमें मोहाथू कि नाय? अरे बहिनी, इहो कौनो कहे वाली बात बिया? और का बिट्टी, अपने जीव से ज्यादा तुहे मोहाई। अरे बिट्टी, इतना मोहाई थी हमरे सब कि तू आए जातू तो हमरे सबका कहूँ जाए के मन ही नाय कहत। अच्छा सुना, अगर तू सब जनी हमका मोहाती हऊ तो हमार बात मानबू? हाँ हाँ बिट्टी, कहा, काहे न मानब? एक नाय हजार बात कहा, सब मानब। एक काम करा भौजी, तीनों जनी तैयार ही हऊ और तोहरे नैहरे में बर्थडे बा, तो तीनों जनी जा। ई का कहती है बिटिया? अब तू आए हऊ इतना दिन के बाद, दू ठू लइका लइके, ये सब जनी चली जइहें तो तू का करबू? चलबू, मजबू, सैतबू, खाना बनौबू, खाबू, गोरू बछरू देखबू इनके सबके? अरे अम्मा, तै काहे परेशान है? करे के हमें बा ना। अरे नाही बिट्टी, तू अपने ससुरारी में जरी मरी के आए है तो चला यहू करा। अरे भौजी, कुछ ना, हम अपने ससुरारी में बहुत आराम करी थी, सब आराम कई के आए है। और 2-4 दिन नैहर में खटिन लेबे तो का खियाए जाबे? अब बतावा भौजी, जवन नंद भौजाई के कामे न आवे, तवन नंद रहे कवन फायदा? अरे नाई बहिनी, काहे नाई फायदा बा? अब हमरे सबका अच्छा नाई लागत बा, तू आए हो तुमका छोड़ के जाई। कौनो दिक्कत ही नाई ना भौजी, तू सब जनी जा, हम खाना वाना बनाई लियबै, अम्मो के देखि लियबै, और गरुआ बछरू खवाए पियाई दिया। चुप रहा बिटिया, केउ ना जइहे कहूँ। ए नहीं तो पगलाए गए है तू। अरे माई, हम नाई, तै पगलाए गए है। अच्छा ई बताओ माई, तै हमका बलाए है, हम एतना खुशी मना के तैयार भयन आवे के ताई, और ओतने में हमार बूढ़ा हमका रोक देतिन, कहतिन नाही जाए के नाई ना, तो हमका कैसे लागत? बहुत बुरा लागत अम्मा। और जब हमार भौजाइन हमका एतना मोहाथिन, त कम से कम एतना त हम अपने भौजिन ताई कह सकी थी कि दुइ चार दिन की ताई हम घर संभाल ली, ये सब जनी अपने नैहर टहर घूम ली। हे भौजी, जा तू सब जनी, हम घरे रहब। हम अपने नैहरे टहरे आई, तू सब जनी जा अपने नैहरे टहर घूमी आवा। सही बा कि नाय? अरे वाह हमार ननद रानी, ऐसे नंद अगर सबका मिल जाए तो जान लिया सबका घर स्वर्ग होइ जाए। और का जीजी, तब तक केहू घर में झगड़ाई ना हुए, राम धे कहत हई। हे भगवान, का जनी कौन पुण्य किहे रहन जवन हमें इतनी बढ़िया नंद दिहा है। अरे भौजी बस करा, बस अब ज्यादा बखान ना करा, अब जा। अरे अरे रुक जा भौजी, रुक जा, मिठाई लाए है तोहरे सब जनी की ताई, बढ़िया वाली, खाई लिया, पानी वानी पी लिया तब जा। अरे बहिनी, इतनी बड़ी खुशी दे दी, वैसे हमरे सबके ना ये माटी बा, मिठाई काव खाई। और का बिट्टी, ऐसे नंद सबके रहे के चाही, ऐसे नंद अगर रहे तो जान लिया भौजाइन के कौनो कष्ट ही ना रहे।